चलत है आज पकौड़ी बनाउब बहिनी। हाँ, कहिया से हमार चटर पटर खाए के मना कहत बाय। अब बुढ़ौनो कलिहे कहत रहे हैं कि दुलही पकौड़ी वकौड़ी छानती तो खावा जात। बहिनी, आज मौसम ठंडा बा, चलत है गरमा गरम पियाजी के पकौड़ी छानब। हाँ बहिनी, कहिए से आई के धरा बाय लाई के बेसन, हमरे झिनकू के बापा लाई के धरे खरीद के। बहिनी, मौका ही न लागत है छाने का। आज मौका बाय बहिनी, और मौसम बढ़िया बाय ठंडा। चलत है गरमा गरम पकौड़ी छानब और खावा जाए। अई रई कहई दुलहिनिया बलमा परधानी मा ठाढ़ भए। रोई रोई कहई दुलहिनिया बलमा परधानी मा ठाढ़ भए। पहिली बार जब हरे परधनिया हो, पहिली बार जब हरे परधनिया। बिकाई गई हमरी नथुनिया बलमा परधानी मा ठाढ़ भए। रोई रोई कहई दुलहिनिया बलमा परधानी मा ठाढ़ भए। आई जा रही जाई। हे देखा बहिनी, ननोई नाई ना डब्बा मा। हाँ? अब का करी बहिनी, बिना नमक के कवन पकौड़ी? कैसे बनी बहिनी, कैसे बनी, कैसे बनी रामा, कैसे बनी? कि नोने बिना पकौड़ी कैसे बनी? हाँ, नोने बिना पकौड़ी कैसे छनी? हाँ? देखत या बहिनी, कुल जुहाए रही पियाज और मिर्चा, टमाटर, हरियर धनिया, बेसन, तेल, कुल जुहाए रही। तो देखत है ननोई नाई ना, अब का करी, बिना नमक के कवन मेर पकौड़ी बनाई? बूढ़ो नाई है हमरे, गई है नैहरे, नहीं तब बूढ़ा से कहि दी त लाई देती। का करी? हाँ बहिनी, आइ गा आइडिया। हाँ, जाई बहिनी, ललकी से मांगि लाई। हाँ, आखिर बहिनी पड़ोसी के काम पड़ोसी नहीं आवत ही। हाँ, जाई लाई आई ललकी से ननवा मांगि लाई, जाई मांगि लाई फिर ललकी से। हाँ, तब वही लागे आई छानी। ललका, या ललका, ललका, या बहिनी ललका। बोलती नाई ना बहिनी, का जानी भितरिया में बाटे। जाई देखी बहिनी अंदर में हल के। ललकी, या ललकी। अरे कहाँ है हो बहिनी, बोलती ना यहाँ, कब से बलावती है। ललका, या ललका। का बा बड़की जीजी? ए हो बहिनी, 1 घंटा से गोहरावती है, बोलती नाई रही हो। अरे नाही जीजी, भितरिया में रहे ना, खा बनावती रहे तो आवाजिया ना सुन्या है। बता जीजी, बतावा केथू ता बलावती रही। अरे का बताई हो ललका बहिनी, बुढ़ऊ हमरे जवन है खवाइया है पकौड़ी, त कहे लावा छान दी, जवन बा बेसन, पियाज, मिर्चा, कुल जुहायन, देखत है डिब्बा में नोन नाई। ए बहिनी, उहे तिनची नमकवा दे देती हो। ए तो दे दिया बहिनी, आओ। अरे बाय दीदी, बाय नमकवा लाई थी। हाँ, लाई आवा बहिनी, हाली लाई आवा। नहीं तो हाल बूढ़ा आ जइहैं बहिनी, तो जानत हो गुस्सात ही देखे में हमका। अच्छा, लाई थी दीदी, लाई थी। देखियो बहिनी, ललकी केतना बढ़िया बाय। मुला एकै बुढ़िया जौन बाय जाने बहिनी, बहुत खैतड़ मेहरारू बाय। हमरे बसे डरे लागत है बहिनी। हाली से ननवा लइके जाई है, नहीं तो बुढ़िया आ जाए बहिनी तो। अरे मोरी मैया रे मैया, ए देखा, अत्ता बड़ी मोबाइल। अरे मोरी मैया रे मैया, ई त एप्पल के मोबाइल है, एप्पल के। का कहत ही बहिनी, एका हाही फोन, हाही फोन। या बहिनी हे, चल थई थई लिया वहाँ चोराई के ब्लाउजवा मा। हाँ? बहिनी हमरे मोबाइल वोबाइल बाय ना है, एक ठो रही ही, आपन रील उल बनावत रहा बहिनी, कहिए से बिगड़ गया बा, फोंकी उठी बा, बरी गया बा, तब से बहिनी हमार रीलिया नाई पड़त इंस्टाग्राम पे। लावा धैली है, और यही पर रील उल बना के आपन डारा करब, हाँ। ला ब्लाउजवा लुकवा ली हाली से। हाँ? अरे मोरी मैया, आवती बाय ललकी, आवती बाय। अरे जीजी, खटियावा बैठी होती, का करे भुइयां बैठी है जीजी? अरे नाही ललका बहिनी, हम खटिया वटिया पे ना बैठी त हाली से जाने बहिनी, हमार करिहइयां बड़ी पिरात है, हम भुइयां बैठी थी, हमका भुइयां सही रहत है। अच्छा लिया बड़की जीजी, लिया नमकवा। हाँ ला बहिनी ला। अरे बड़की जीजी बैठे तो ना 2 मिनट, भागी यहाँ। अरे नाही बहिनी, बैठा बैठा बना, जन बता तोहरे बूढ़ा बहिनी गुस्सैली हैं। देखे गुस्सात ही। बहिनी अब देख लइहैं त कहिहैं, "या देखा हमरे दुलहिनिया के हमरे पतोहिया सिखावे आई हैं।" अरे भक्ति बड़की जीजी, तुहू का जानी का डरात हो बूढ़ा का। बूढ़ा कहीं खेते हैं ना। बैठा जीजी 2 मिनट। अच्छा आवा बहिनी, आवा त बैठ जाई थी। का कहती है त? ए स्वेटरवा तुही बीनती है ललका बहिनी? हाँ जीजी, हाँ हमही बीनती है। कलिहा ना परहूँ कढ़ाया है जीजी। डिजाइन नीक बा जीजी। अरे हाँ हो बहिनी, बड़ा बढ़िया डिजाइन बाटे। एकदम नई डिजाइन हुए, नई डिजाइन। हाँ जीजी, हाँ नई डिजाइन होबे करे जीजी। मोबाइलवा मा से देख के बनाए हैं जाने जीजी, यूट्यूबवा से देख के सीखे हैं, वह देख देख बीनती है। हाँ तब भाई तो इतना बढ़िया डिजाइन बा, बहुत सुंदर डिजाइन बा। जब एका पहिनी है ना तो और नीक लागे। हाँ जीजी हाँ, अरे ढकेलू ताई बीनती है। हाँ हाँ, गोरहर गोरहर बा, लाल लाल बाटे, बहुत बढ़िया लागे स्वेटरवा ई। हाँ जीजी। का बा हो? हियाँ कवन पंचायती होती बा? अरे मोरी मैया हो, बूढ़ा आई गई तहार हो ललका बहिनी। अच्छा चली थी तो फिर हम बहिनी। हाँ, का बाय हो, तू का करे का आई रहे हियाँ? अरे बूढ़ा का भवा, आई नाई सकी त का हम तोहार पड़ोसिन होई तो? हाँ हाँ, पड़ोसिन हुआ तो हरदम मांगे पहुँची रहबू। ये नोनवा मांगे आई रही बाबू, और का? हे बूढ़ा, हम तोहरे खिया नोन तेल मांगे ना आए रहे, जानी कि नहीं? ये का हम लइके आवत हई धनगुआ के माई खिया से मांग के। तो यही कहीं जात रहे, ललकी देखी तब आपन बलाई लिहिस, दो आखर बोल बतलाई लिहो। मारी वही में इंक्वायरी करती है। हाँ हाँ, इंक्वायरी करती नहीं है, हम इंक्वायरी करती नहीं है। जब हम घरे अपने न रहा करी तो हमरे घरे नहीं आवा करा, जानी कि नहीं? ए बूढ़ा, ललकी हमका बलाई सी तब आयो है, जानी, वैसे ना आयो है। बहुत बढ़ गई ललका, बहन का बताई थी हम। भागा बहिनी, जवन मेर कहती है। ओ तुमका इतना समझाए है, इतना कहे है कि ओका मटकी घरे में हलाई ना दिया करा। मुला तू मनती नहीं। घरे से हिले डोले नहीं पायो कि तू बलाई के बैठा लिहू घरे में, खटिया पे। आवा जीजी, आवा बैठा, आवा बतला हमसे। अरे त का भवा बूढ़ा, बलाई ली है, दुई बात बतलाई ली है, त का भवा? का हम तोहरे मारा केहू से बोली चाली ना? तू तो इहे चाहत हो कि हम ऐसे ही घरहिन में बैठी रही, केहू से दुई आखर बोली बतलाई ना। हाँ हाँ, जरूरी बा दुई आखर बोला बतलाई का। भाई जानती हो ना का कैसे भी आयु। ओकरे चक्कर में पड़ी तो है ना तो का जाना। बहुत चट्टिन मेहरारू बाटे। ओकरे नजर के सामने जो कौनो चीज पड़ी है तो जान लिया गई बाई बाई, जानियो। अब भाई तुहू का कौन पता? करे कुछ देहे तो ना आवा कहता है, कुछ मांगे तो ना आई रही। ना, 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 नाही बूढ़ा, कुछ ना दिहन हम। जौन नोनवा ले रही कटोरियावा मा, के दिही सिवा का? हम ना जानी, त अम्मा कहत रही कि धनगुआ के माई से मांग के लावत है। हम थोड़ा दिहन है। हमका सिखावा ना बहिनी, जाने कि नहीं? हम बहुत नीक के सीखे है। का हम कटोरियावा चीन्हित ना अपने घरा के? हाँ? बोला, आज के बाद कान खोल के सुन लिया। आइंदा वका घरे में बलायू ना अपने, हाँ, घरे में हलाई ना दिहू। और जब हम हुआ तब भाई वो आवे चाहे, और जब हम रहब तो एकदम से दरवाजा बंद रखियो। बहुत चट्टी मेहरारू बाई उ। ए चमेलिया के पापा। का बा रे? ए लावा दे तीन मोबाइल दिया तो लावा फोन मिलाई अपने अम्मा से बात करी तो। कहत रही बिहान तोहरे भैया के पठाओ, का जानी का भवा। फोनो नाई कहीं एक दाई। अरे तो मोबाइलिया हम कहाँ ले हई? देखते हो ना वही खटिया तो धरे रहन। खटिया पर? हाँ हाँ, वही खटिया पर रहा, जा देखा, नहीं तो चार्जिंग में लगावा हुई। कहो काने चार्जिंग में लगाए हया, मिली नाई मोबाइलिया हमें। चार्जिंग में देखे मोबाइलिया लागी नाई ना? नाही, चार्जिंग या फार्जिंग में नाई लागी बाय। खटिया देखे, खटियावा पे, अंगना में जौन खटिया बिछाई बाय। खटिया तो देखे, खटियावा पर नाई ना, का खटियावा ले ली से? खटिया धरे होते तो खटिया पर रहती ना। अरे हमारी मैया, तो का होई गया मोबाइलिया? थोड़ा सा मोबाइलिया नाई रहे हई, उठे तो वही चार्जिंग पे लगाए दिहन है। कहीं न कहूँ यार बाहर करे हुआ भी, धई के भुलानी हुआ भी, तब के हेरती है। मरे गुस्सा ना लगवाया, जाने कि नाई, हम कहूँ धई के वही के भुलान नाई है। अपने लेके गए हुआ बा, कहूँ राही बाटे में गिरा के आए हुआ बा। हम वही पैंट में हलाए रहा थे जवन मोबाइल। के हमका कहत है कि हम कहूँ यार बाहर धरे है। ए, हम कहाँ गिरा दिया बरे मोबाइलिया? कहत है कि हम भिनसरवा से आज मोबाइलिया नाई ले हई। का भवा रे, मोबाइलिया नाई मिलती बाई? नाही रे माई, कहत बाय घर भरे में डरा मोबाइलिया नाई मिलती बाय। हम भिनसरवा उठेन है त वही चार्जिंग में लगाए दे रहन है। ए नहीं लेहे रही अपन भिनसारे से चलावत ही रही, ए नहीं कहूँ यार बार धरे होई है। तब के कहत यहाँ कि मिलती नाई ना। पक्का कहत यहाँ कि तू कहूँ गिराए दिहा। आई और का, तू ही तो गिराए है, कहूँ राही वाही में गिराए के आया है, तब तो नाई मिलती बाय। अरे चुपाई मारे रहा, चुपाई मारे रहा। हेरान नाई ना मोबाइल। उहे ले गए, ले गए, उहे मटकी चट्टिनिया, उहे आए रही घरे भिनसारे। हाँ? के रे माई, के? अरे उहे जवन बा चट्टिनिया, अपने बगलिया वाली चट्टिनिया। जनबे करा था मोटकी का। अरे हाँ अम्मा हो, ऊ मोटकी, मोटकी आए रही अपने घर। हाँ, हाँ, आज आए रही भिनसरहिन, ये नहीं बलाए रही ही, दोनों जनी बैठ के बतलाती रही। उहे मार के लई बा मोबाइल, हम जानी थी, बहुत चट्टिनी बा आई ऊ। मौका पाए हुए झट्टे धइले हुए ब्लाउज में चरुआई के। अरे मोरी मैया! का रे तै बलाए रहे वका मटकी का, तै बलाए रहे घरे अपने? अरे नहीं चमेली पापा, हम ना बलाए रहे हैं, वो नहीं अपने आए रही नोन मांगे, कहीं पकौड़ी बनावे जात ही, हमरे नमक नाई ना, नमक दे दिया। यह देखा यह, अब भाई सोझे सोझ का बोलती हैं कि नमक मांगे आई रही, और जब हम पूछे तो कहत रही ढकेलो कमाई से मांग के लेके गई, हम ना दिहन नमक। अका चौबला पढ़ावती रही। उ आए रही घरे त लई गए उहे मोबाइल, उहे मोबाइल लई गए बाटे, और क्यों ना लई गए बाय? बहुत चट्टिन मेहरारू बाय, बहुत चट्टिन मेहरारू बाटे। अरे मोरी बहिनी, नाई जानती रहे हमें तरी बड़ी चट्टनिया है मैं। दिन दिहाड़े डाका मारी लई है। गजब बताओ अम्मा, एतरी ढीठ, एतरी चट्टिन, वकरे ये सनाई डरी ला कि जान जइहें त का हुए, केतरी बेइज्जती हुए, का हुए। घरे मा से आई के चोराई के लेके चली गए मोबाइल। बेटा परेशान ना हो, अब्बे जाई थी हम, हमन के झोटा पकड़ के उनका घेरा तो लेके आई थी। कि हमारे दुआरी कबूले कि हम ही ता मोबाइल लेके गए चोराई के, हमार मोबाइल दिए। अहे तो उनका अब्बा ये समिया लतना मुकना मारा बना कि नहीं जानी है, हाँ, चोरी भुलाइन जाई है चोरी करे का। अरे नाही, हमारा है तमाशा करे का, रहे ते का चल दो करे का, कोनो जरूरत नहीं ना। अब लेके आउबो हियाँ, तमाशा करबू जवन बाटे, गिलपवा हुए और कितना बेइज्जती हुए, मनहु बेइज्जती हुए, अपना सबका बेइज्जती हुए। रहे दे, अम्मा गम करा, 30,000 के मोबाइल गम करा। भैया सेकंड हैंड लेहे रहे हैं, एप्पल का फोन रहा है। का करी, हमरे नसीब में नहीं रहा, लई गई तो लई गई, रहे दे माई। सब कौनो अच्छी बात ही ना हुए, झगड़ा करे, कलेश करे का, रहे दे माई, गम कर, रहे दे। मुला आज के बाद जे तू ओका बलाए अपने घरे, तो तुहू का हम मारब, ओनहू का मारब, एका जाने रहू, हाँ। हाँ, हाँ, समझा दे भैया इनका, समझा दे। बहुत बहिनी दीदी करत ही हैं। आए रही इनका दीदी, झटक के लेके गई मोबाइल। अपने दीदी से दूरे रही अब, हाँ, नहीं तो मार के ना हथवा गोड़वा तोड़ के बैठाए दियब तोहार। नई नई मोबाइल पाए है, चली बढ़िया झक्कास रील बनाई और खटखटाई के डारी बहिनी, ढेर के लाइक मिले। मोबाइल बिना मनवा ना लागई राजा, मोबाइल बिना दिलवा ना लागई राजा। ओ सास बिना लागई, ससुर बिना लागई, सास बिना लागई, ससुर बिना लागई, देवर बिना दिलवा ना लागई राजा, देवर बिना मनवा ना लागई राजा, मोबाइल बिना मनवा ना लागई राजा, मोबाइल बिना दिलवा ना लागई राजा। अरे मोटकी, का रे मोटकी, ई केका मोबाइल है? ई ते कहाँ पाए मोबाइलिया? कैसी केका मोबाइल है? हमार है और केका है? अरे मोटकी, ते कहाँ पाए रे मोबाइल? अरे झिनकू के बापा, जनते नाय, अबकी हमार भैया रखिया के बन्हैया कहाँ देहे रहे हैं, त इहे मोबाइलिया कहे रहे तुहका दियब, कहिया से कहत नाय रहे हैं, मोबाइल दियब तुहका, मोबाइल दियब टच वाली, त उहे खरीद के आए भेजवाए हैं। जब तू रहा नाय, गवा रहा, गवा रहा ठेकवा पे, त उहे हमार भैया लाई के दिहिन ही जाने। हाँ? अरे मोटकी, त का करे लुकवाए है रे? ला हमहू देखी के सब आए मोबाइलिया। नहीं, नहीं, तुहका ना देखाउब, हाँ। हमार भैया कहे यहाँ उनका देखाई ना, नहीं तो ले लेइहैं, तुहका देइहैं ना। अरे नाही मोटकी, का करे ले, ला देखी कौन मोबाइल है, कैसे बा, कैमरा वैमरा नीक बा कि नहीं? सिर्फ देखाइन की ताई दिया बा, हाँ। हाँ, हाँ, ला मोटकी देखी तो। हाँ, ना लिया, देखे तुरंते दिया, हाँ। अरे वाह मोटकी वाह, अरे ई त एप्पल के मोबाइल है रे, 40-50 हजार रुपया वाली। तो का जानत है हमार भैया लोकल सोकल देइहैं। अरे का हो बनवारी भैया? हे ला, हे ला, दे हमार मोबाइल दे। अरे आवा हो लल्लन आवा। अरे कैसो भैया भौजी हमका देखते भरे भाग गई, घर में हाली गई तुरंत है। अरे सारे तू उनका जेठ लागा जेठ, तबे भाग गई तुका देख के। अरे जा बनवारी भैया, तू मजाक करा था, तुहसे 2 साल छोट होई हम, हम उनका दियावर लागी दियावर, जेठ नाई। अरे का जानी रे भैया, का जानी का करे चली गए, रमाए गए हुए या तो। ए भैया, तू जौन बात ही करा था। और बतावा ललन, कैसे आज बहरी आए पारिया, खेते बारी टहल कैसे चलती बा? खेते बारी टहल तो ठीक है चलती बा भैया, का बताई, एक ठी बहुत बड़ी बुरी खबर बा। अरे कौन बुरी खबर हो राजू, का होई गवा? का बताए बनवारी भैया, एक ठो हमरे मोबाइल रही ही, सेकंड हैंड खरीदे रहे जौन बाटे, हमार मोबाइल हेराई के का जानी का होई गे, 2 रोज से नाई मिलती बाय, बहुत परेशान है भैया, का करी? यार राजू, कहाँ धरे रहे कौन में ता मोबाइल हेराई गए, कहूँ राही बाटे गिर गए हुए। ओ का जानी भैया, कुछ समझ में नाई आवत बा, कहूँ राही बाटे में नाई गिरी बाटे, घर ही धरी रही, का जानी का होई गए। अरे तो भैया, घर ही धरे रही तो कौनो झटक तो नाई लई गए का भैया? का जानी भैया, हमहू के लागत बा कौनो झटक के लइन गए बा। अरे भैया, के झटक लई जाए हो? अरे फिर आजकल केका कहीं जाए सकत है, आज के जुग जमाना बड़ा खराब बाटे, मनई कब नियत बदल जाए, कुछ कहा ना जाए सकत है। हाँ हो भैया, वह तब कौन मोबाइल रही हो ललन भैया तोहार? अरे भैया, एप्पल के रहा, कहत है सेकंड हैंड लेहे रहे 20 हजार में, 40 हजार के फोन रहा। अरे भैया, जान ला बड़ा घाटा होइ गवा तोहार। हाँ भैया, और का करी अब, हमरे मेहररुआ एप्पल के फोन लेहे बाटे, वका भैया देहे यहाँ। 2-3 रोज होत बा लइके आए रहे। और बड़ा बढ़िया कैमरा वैमरा बा भाई फोनवा के। हाँ भैया, हाँ, कैमरा तो बढ़िया रहबे करत है मोबाइलिया के, उहे कैमरा देख के हमहू खरीदे रहन। हेराए के का करी अब, 2-3 रोज बा हेराने तोहार मोबाइलिया, 2-3 रोज। हाँ भैया, हाँ, 2-3 रोज तो होत बाटे। मोटकी हुआ 2-3 रोज से देखा था मोबाइलिया लेहे भी आए। कहती रही कि हमरे भैया रहे यहाँ, हमका देखाइयो नाई दिया था, हाली से छुआइयो नाई दिया था मोबाइलिया, लुकुआई लिया था जैसे देखी थी। का जानी मामला गड़बड़ तो नाई ना? अरे का भवा भैया, का सोचे लाग्या? अरे कुछ ना हो ललन भैया, इहे कहा था, और 2-3 रोज से तोहार मोबाइलिया हेरान बा कहा था, 2-3 रोज भवा हमरे मोटकी जन ओकर भैया देहे यहाँ मोबाइलिया, 2-3 रोज हो भवा लेहे बाय। भैया अब काव कही काव ना कही, हमरे कुछ समझ में ना आवत बाटे हो। जान ला बड़ा घाटा होइ गवा बा, बड़ा दुख पड़ गवा हमरे ऊपर, मोबाइल हमार हेराइ गए। अरे भैया, 20 हजार के सामान ही आए, चीज ही आए, जेकर हेराई जाए वही के जियरा धुकुर धुकुर करे, चाहे हमार बा चाहे तोहार। अच्छा ठीक बा भैया, चली थी हम, देखी पता लगाई। इनके खौराहो के मारा एक्को रील नाय बनाए पाई थी हम, हरदम लुपुर लुपुर आए जात है। आज बहिनी यही पिछुआरे आए है खेतहरिया मा, चलत है यही बैठ के बढ़िया बहिनी रील बनाउब। हाँ, बढ़िया बैकग्राउंड बा, हरियरी हरियरी। ओ परदेसी परदेसी जाना नहीं, जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। परदेसी मेरे यारा, वादा निभाना, इसे याद रखना, कहीं भूल न जाना। ओ परदेसी, परदेसी जाना नहीं, जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। मोटकी। का बा, अब यहूँ आइ गया तू? यहूँ आइ गया? का बा, बतावा। अच्छा मोटकी, ई बता, ई मोबाइलिया फुरे तोर भैया देहे हैं? हाँ? बता, बता, सही बता, तोर भैया देहे हैं फुरे? फुरे ना तो का झूठे देहे हैं हमारे भैया? अरे मोटकी, तोर भैया 5000 रुपया हमसे मांगत रहन है, तो हमका तो मिनहा कह दे, कहे जीजा हमरे लगे हइये नाई ना। तहिका 20 हजार के मोबाइल कैसे खरीद के दे दीन? 20 नाई, 40 हजार के मोबाइल। हमका तो कुछ गड़बड़ लागत बा। करे मोटकी, कहूँ तो आपन गहना वहना तो बेच के नाई खरीदे है मोबाइलिया हमरे चोरी चुप्पे? बस से झिनकू क बप्पा, अब हमरे गुस्सा ना चढ़वाया, हाँ, एक हम बताई दी थी। ना आलतू फालतू बात करत है। हमार भैया खरीद के देहे हैं, कहत है राखी बंधाई, तो कहत है गहना बेच के खरीदे है, चोराए खरीदे है। अरे मोरी मैया, फोन आवे लागे ही माँ। के के फोन आवत बा रे मटकी? के के फोन आवत बा? उठाओ, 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 फोन उठाओ, उठाओ, उठाओ मटकी, उठाओ, उठाओ, फोन काहे उठाती ना? हेला, हेला, हमें दे, हेला। Hello, hello, hello. हाँ, के बोलत हा भैया, के बोलत हा? अरे भैया बनवारी, अरे हम लल्लन बोलत हई, लल्लन। अरे हमरे मोबाइलिया आई काले है, हाई भौजी। हाँ? लल्लन? अरे हाँ बनवारी भैया, हाँ, जौन बतावत रहन हमार मोबाइल हेराइ गए। अरे यार, 3 रोज से फोन मिलावत रहन, स्विच ऑफ बतावत रहा हा। आज जाइके कहूँ खुली बाटे। अरे भैया, हम आवत है तोहरे घरे, तुरंत आवत है, हमरा मोबाइल आए लेके गए हैं भौजी। का रे मटकी, का रे मटकी, लल्लन का मोबाइल ते चुराइ लाए है? ते इतनी चट्टिन होइ गए है? हमार लल्लन टल्लन के मोबाइल, हमार मोबाइल आ जाने के आहे, ला हमार मोबाइल दिया। मटकाऊ नहीं के हमार नाक कटवाए पे लाग गया है तू चट्टिनिया। हाँ, हम तोहरा बताई थी। अरे मोरी बहिनी, पकड़ लिया, का लागत बा? ला निकाली हम कर ले मियाँ से। अरे बनवारी भैया, अरे तोहरे गोड़े गिरे भैया, तोहरे गोड़े गिरी। हमार मोबाइलिया दे दिया भैया, मोबाइलिया दे दिया हमार। ई मोबाइलिया हमारा आए, भौजी लेके चली आए रही, जवन कहती रही ही कि हमार भैया दे आए, दे दिया भैया मोबाइलिया हमारा आई। उठा राजू, उठा, उठा, लिया अपन मोबाइल, लिया मटकी छोड़े है, लिया। रावा मटकी केतरा हाथ बढ़ गवा, गए मोबाइल चुराइ लाए दूसरे घरे मा से। अरे भैया, केहू से बताया ना हो भैया, केहू से कहा ना, बड़ी बेइज्जती हुआ है हमार। अपन मोबाइलिया ले लिया भैया, मुला भैया केहू से कहा ना भैया, तोरे गोड़े गिरत है। अरे नाहीं बनवारी भैया, हम केहू से कुछ ना कहब भैया, बस हमार मोबाइलिया हमका दे दियो बस, केहू से कुछ ना कहब हम।